का जाने कब से मेहरारू हमार डॉक्टरी कइलेस, हाँ? वह तो हमहू ना समझते प्रधान जी, दवाइया रखत ही का अंदर? अरे यार, हम कहत ही भैया पढ़े लिखे ढंग का नाई बा, कहाँ से दवाई दे दे यार। ले भैया, जा पी खाइ ला तू और लोग अपने दोस्तों को पिया खवाए दे। अरे भौजी, प्रधनिया फिर खड़ा ही, देखू। चला देखा, 5 साल रहे तो देखे है, कबो ना नलका देहा, ना कॉलोनी देहा, हमारे आदमी कामे जात रहा, कामो छोड़ाए देहा। चला जौन हो सके देखा अब की। अरे भौजी, काम हम ना छोड़वाए, विपक्षी प्रधान जो रहन, उ छोड़वाइस, पियाए खवाए के उनका अपने मिलाए लिहिस। हमरे खिया जौन आ जात रहेन ना, तो काम बढ़िया करत रहेन, उनका रखा गरान, नरेगा खड़त रहेन, सब चीज रहन, खाता में पैसो जात रहन, सब चीज रहन। अच्छा चला ठीक है, तोहार बात सही है। उही दरी तू हमरे जेठानी के नलका उलका दई दे, हमका ना दे सके, हाँ? हाँ, बात तो सही कहती है। चला, अब की देखत है, अब की जीतब ना, पहिलन काम तोहरन घरे लागे का जान ले। चला ठीक है, अबे वोट लंबा है, जब आए तो फिर देखा जाए। ठीक है भौजी, ठीक है। आवा व्यापारी भैया। का हुआ? हाँ, का? भैंसिया तो है, मरकही है का यार? नाही मरकही ना, ना, तो उनके देखे के बाद डरात है। अरे हम कोनो भूत वूत ही का यार? अरे जानती है व्यापारी है ना। अच्छा। कहो कैसा रहा यार? ई? हाँ। दूसरा। कै लीटर दूध देत भैया? भाई, दोनों टाइम मिलाए के 8 लीटर देत। चलो ठीक है यार, सही लग, कहो, अच्छा ही बतावा, लगाओ तो गाँव की लात ना मारत? नाही यार, लात मारत तो कतो बांधे वाले होइत यार। चाहे जे लगाओ, चाहे गदेला, चाहे बरवार, चाहे जे। अब भाई जानता पैसा कम है, अभी बेचत है ना, बेचित ना। अरे चौंकावत है यार। अरे यार, कोनो पता थोड़ी है, जानवर है, पता लग लपेट देन हमइन कतो। खुदे डरात गया देखा था। चला ठीक है यार, देखे ताकन तो ठीक ठाक ही है यार। बनी ठनी भैंसियो है। हाँ, अबे 2 महीना है लेट थोड़ा। और आवत क्या है? हम देख के बताए दिन तो ये जान ले, अगर भैंस के मुँह देख ली ना, बताए दी कैसे है, कैसे ना है। तो फिर ठीक है, ले ले और का बताए। चलो ठीक, कितना मांगत है? 55,000। का के है? अरे यार, का चौकत है? अरे भैंस ये कौनो हुआ बकरी थोड़ी बेचत है यार। हाँ, 55,000 सुने के बाद उहो दाँत देखावत है कि पता ना हम ही कि नहीं पहला है। अरे तो यार, मुँह के मांग के मिला है, तू बतावा कितना देबे? हम तो 40 देब। ना भैया, 40 के ना पड़े, कम से कम 50,000 के पड़े। अरे यार, भगत भाई। जय राम। जय राम प्रधान, जय राम। और का हाल ही है? ठीक है, ये भैंसिया बेचत है। अच्छा, भैंसिया बेचत है। ला, पकड़ा। का बा प्रधान? अरे यार भैया, प्रधनिया फिर खड़ा ही ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो एका रख ला, खाए पी लिहा, ओटवा हमहिन के देहा। चला, ठीक है। का हो व्यापारी, का बात यह है? अरे यार प्रधान जी, का बताई, ये भैंसिया ले आ रहे यार। हाँ। हम कहते 40,000 के दे दे यार, ये 50 मांगत है। नहीं, मांगत तो 55 रहे, 50 पे दे देब तोहका। अरे प्रधान जी, हम तो कहते हैं आप रेट तय कइ दे, जौन है, तो जौन कह देंगे आप, उतना हम दे दे। चला ठीक है, ना तो है ना इनका। हाँ। भैंसी के रेट 45,000। चला ठीक है। का हो प्रधान? हाँ। ई बतावा, ई भैंस याटे, हाँ। तू एकर रेट 45,000 लगावत हा, हाँ। और हमारे 500, हम आदमी है। अरे यार, हम तोहार रेट लगावे ना आए ही। अरे यार, खरीदत ना यार, ओटवा बिना खरीदत है। अरे ओटवा बिना ना खरीदत यार, तू समझता नहीं भवा यार, बसर से ये खर्चा बर्चा देत है, हमइन के दे ओटवा बस, बाकी आगे काम धाम बराबर होए राजू। उ तो जानत है जैसे होत कमो। चल, चलता है भैया। हाँ, हाँ, ठीक है। तो बताओ भैया, अगर पटत हो सौदा 45,000 में तो डाला लाई लदा लीजिए। 45 ना यार, 48 दे दे। देखा, अब ये झकझकबाजी करा यार, हम सौदा में जो ना झकझकबाजी ना पसंद है हमका। चला ठीक है, 46 ले हटाओ। चला ठीक है। हाँ। और कब लइ जाबे, बताइ दे। बिहान सवेरे गाड़ी आए तो लाद के लइ जाब। हाँ, बिहान से अगर 3 दिन बाद और लइ जाबे ना, हाँ। फिर 2000 और बढ़ जाई। अरे नहीं, नहीं, बिहान सवेरे में लग जाए राजू, पर हाँ, नहीं जानता है, भूसा और पैरा कितना महंगा है। चलो ठीक है। चलो ठीक है। आहो चंदार। के यहाँ आ गया? अरे भैया प्रधान। के हो, तू है? हाँ भैया, प्रधनिया देख्या भाई, अब की फिर खड़ा होत ही। नहीं, नहीं, 5 साल से हमरे अँखिया मोतियाबिंद भा रही ना, ना देखे तोका। यार, नाराज काहे यहाँ, हैं? हम कहते अगर जिता दे, तो जान ला मड़ई तो एकदम अब की बिल्डिंग लहराए। अरे, उ तो लहरात है, हम देखत हई। आज के ना पच्चीसन साल होइ गया, हर एक नया प्रधान इहे कहत हन, बिल्डिंग लहराए, तो अबे जौन आटे पल्ली उड़ावे के रोजी ना भाई। नहीं, अब की रोजी होइ जाए यार, तू काहे टेंशन ले यार? अब की देखा जीतत ही, अब की सुनात है काम बहुत दबाए के आए प्रधानी में, जानता है कि नहीं? हाँ, उ कमवा दबाए के, पर रुपये दब जे उठबे ना करी। नहीं, रुपया यार जे दबावत हन ते दबावे, हम कबो ई सब नाय करे। मौजे म अगर केहू खिए दुख तकलीफ होइ जात है, धपाके पहुँची। हाँ, उ तो देखावे भी ना, सिर्फ बाहरे से, अंदर से नाय। अंदर से जात होबे ना, दू चक्का लग जाए के होबे, तब सोचे होबे, नाके के 100 रुपये के तेल लाग गवा। यार, तू कैसे कैसे बात करता है यार? अब देखा तोरे बड़के दादा के, हैं, कितना काम करे। अरे, बड़के दादा करबे करबे भैया, खवावत है, सब मजा मारत है। का हम खवावत ही यार, तू तो यार। नहीं, जनबे ना करित ना हम। जौन अब प्रधानी पहले देखत है, हफ्ता में 3 दिन बटुआ चढ़त उनके खिया। अरे तो बटुआ यार, इतना बड़ा परिवार है, बटुआ ना चढ़े तो और का चढ़े यार, उसे का भूखा ही मरे? अरे वो हम जानी संझवा का होत है, हमका ना बतावा, हमरे कान है ना, हम बहिर ही सुनित है, ये ना कुछ। देखा, नाराज ना हो, चला आया, आज जौन आटे हम व्यवस्था कइ देब, उठा लाए, ठीक है? नहीं, नहीं, इस तरह ना खाब क्यों का हम? हाँ। हाँ, ये जान लिया। तो चला ठीक है, हम व्यवस्था कर रहे हैं, खाइए। चला, फालतू ना बोला, देखा जाए, समय देखा जाए, जैसे हुई। चला ठीक है, चलते भैया, तनी ध्यान दे रहा भाई। हाँ, हाँ, चला, देखा। हाँ। जे ये कह देंगे, अब काम करे खुद नानी माई याद है। भगत भाई यार, आज मन बहुत डोलत है यार, लेकिन पैसा ना है भाई, ये जान ले। अरे तो यार, प्रधान का पकड़ा कौनो ना? कौनो सारन के पीछे न जाब। आज खाए रहबे, बिहान कोनो काम करा दी, साले जिंदगी में ताना मारी। हम तो भाई 500 रुपया मिली जाए। अरे तू खाए रहा भैया, खाए रहा। हाँ भैया। तोहरे ऐसा तो आदमी रहिए ना, तो जौना गाँव कुछ ना हो पाए। तू इन सब हाँ वोटे से पहले अलहौले रुपया ले लेबे। हाँ। जब प्रधान हरे काम करावे के बारी हो, कहिए रुपया ले रहत का काम कराई, जितना खलिया रहते ना उतना सब भरत है ना पे। तू ना लेते कौन तो आज तीन तीन कॉलोनी के यहाँ तीन मंजिला खड़ा हो गया तो है। चाहे दे या ना दे, क्यों सारे के तेल लगावे ना जाई, ठीक है? हाँ, तो ये भी न मड़ही में रहता है, वह मड़ही में रहबे। हाँ। ये तो अकड़े का घमंड जौन है। नहीं, सबके वजह से जौन आटे सड़क एकदम नाश भय बाटे। और का बताओ, उ नाली टूट गया, चाहत तो जौन बन जाता है। बन जात का हम रोके ही का प्रधान, कैसे बताओ? नहीं, तू ना रोके, तोरे कक्कू तो रोके हैं, बतावा, एक बीता खेत में जात गया जमीन, ना जा देता, नाली बन जाए, सब दिन पानी बहे ही ना दिखाता है, क्या का जौन सबके दुआरे भरा रहत है। अच्छा, ढेर के किचाइन जिनकरा घरे के उठा के, ठीक है ना, तू अपने जमीन में जात तो जाने देता, ठीक है? इतना बताओ, इतना। हाँ, तो ठीक है, देखा हमारे जौन अटे चकरोट बनत रहा ना, देह एक बीता तबो ना बनाए सारे। उ तो जानते कैसे देहा, कहता ही व्यवस्था कैसे ही बतावा। 500 तो हमरे लगे है भाई, और कम पड़ती है। तीन जने में होने पाए, ना तो हम अकेले चला दिया अपन। नहीं यार, अब ऐसे करबे, साथे रहत है, मतलब कि जौन आटे आज अकेल अकेल देखत है। हम तो कहते यार प्रधान, अरे तहा जमत जा, कौनो सारन से लहाउते ना हो जात काम। यार अबे देख रहे न यार, कहीं फिर आ गया। अरे जा यार, कुछ ना बता दे, जौन हमारा दोस्त गिर गया, गोड़े हाथ टूट गया है कतौ। हाँ बे, दिमाग तो सही लगा। अरे वो दिमाग हमारे ढेर है, पर जौन खर्चा ना करी था। जान, एक आध बोतल दरुइये दे दी। ना? अरे तो एक बोतल ज्यादा हो गया, जा लेके आओ बढ़िया। ठीक है, हम आओ तो यार। हाँ, जा, जा। देख क्या हो दिमाग? कैसा है कि आराम से बैठ के बैठा, तोके भेजे रहे हम प्रचार करे बिना ना, इतनी जल्दी लौट आए, कम से कम माथा ही तो दे होते हैं। अरे अथवा का दे, जौनी में जात है बुराइन बदनामी होती है कि 5 साल प्रधान रहा, का करे बाट्या, कौने सहूरे वोट दी तोका? हम वोट पोट मांगे ना जा, बता देता है, चाहे हारा चाहे जीता, हमसे मतलब नाहीं बा। सारा शौक सिंगार तुहिन पूरा करे बाटू, जान ले। अरे प्रधान इतना सुनत हैं, ठीक बा, इतना सुने के पड़े। अरे प्रधान तो तू तो आया। अरे प्रधान तो हम ई बताओ, जब कहत रहे कि गांव में जौन आटे काम करवाए द्या, खड़ंजा बनवाए द्या, नाली बनवाए द्या, तब तो ना सुनात रहा ने। तब तो जौन है सारा पैसा पहले अपने कोटा में लगावा, पहले अपन शौक श्रृंगार पूरा करा। हाँ, तो सामान तोसे मंगा दे, तू तो हमसे लाई लेत रहा, तू करा दे होता काम। कौन हम लाई लेत रहे? दो चार दस रुपया कबो कुछ खाए ली तो ऊ हिसाब दे पड़त रहने, हैं? चला, जौन होई, होई गया, अबकी प्रधान फिर से जीता प्रधानी, ओकरे बाद पूरा जितना काम हो सब करावा जाए। काम नाहीं, सब करा लेबू, बता बैठिया। वोट पोट हम मांगे मुंगे जाब ना, बता देते तोका हम साफ साफ। समझती है? जाए मांगे फिर। अरे तोहरा हाथ गोड़ भगवान दे, जा सकत हो तो। हाँ तो चला लिया के फिर। कहाँ? अरे वोटवा मांगे। हाँ, हम का लिया जे बताओ दिया, चार बात हम उपाय चली। सब तो हो चुका, प्रधानी जीत चुके हम। तो ये प्रधान। का? कहते तोका कहे रहे ना, वो जौन पक्की रोड आए बा खड़ंजा, हाँ, हाँ। ओका बनवाए थे, जौन हम खुदवाए रहे, नाली जान तो पाइप डलवाए रहे, तब तो बनवाए ना ओका। अरे तो यार, का इसे बनवाए देबे यार। अरे यार, हमारे दोस्त में गिर गया, जान तो ओका गोड़ टूट गया, कब बनवाए देबे? बता, बता। चुप मार के इनके दोस्त का लेके हॉस्पिटल चला जा, प्लास्टर चढ़वाए दिया। अरे तो हम कैसे प्लास्टर चढ़वा देबे? प्रधान तू आ, तू देखा। भैया रुक जा, हम दवाई लेके आवत ही। का जानी कब से मेहरारू हमार डॉक्टरी कैलिस, हैं? वह थमऊ ना समझते प्रधान जी, दवाइया रखा थी का अंदर? अरे यार, हम कहत ही भैया पढ़े लिखे ढंग का नाई बात, कहाँ से दवाई दे दे यार? ला भैया, जा पी खा ले तू और लोग अपने दोस्तों को पिया खवा दे। चला ठीक है प्रधान जी, वोटवा तो इनके दे, ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, आपन विकास होत रहे, चाहे गाँव विकास हो, चाहे ना आए। हाँ? ठीक है? हाँ, ठीक है भैया, ठीक है। हाँ, मिलत रहा ऐसे रोज। अरे, मिलत रहब यार, इस तरह तो हम मिलते ही रहब। चल रहे थे। ठीक है, ठीक है। ये तो मेहरारू हमारे गजब दिमाग लगाइस, हैं? 500 रुपया ला के दे दिस, बदल के खट्ट से साला। हाँ, चली जाए हो, वो आए हुए ना, ऐसो तो अपने पेट भर ले हो तू। सही कहा था यार, सार हपसी है, पाइप बात पिए लागत, जो ना क्यों देखबे ना कर दे ना हुआ। अब चली। कबे आई ये तो? और क्या, 500 और मिल गया, 1000 होई। 1000 होई, ये चला तीन बियर, आधा किलो चखना, मस्त पिया खावा जाए, आई जो नाटे घरे बढ़िया सोवा जाए। एक तो है, एक इनका, दुई हम अपने के लेबे, खोरम मा जनात ना देखा जाए। सारा, हाँ, अपन करिस ना। हाँ, तो पूरा पैसा तो मैं लगावत ही। तू लगावत है, प्रधान के लागत गया, ऐसे बात करत है। अरे तो के गवाह है, के गवाह मांगे प्रधान से? तीसरा तो यह है, खाबे सबके, लेकिन चुपके चुपके, अब सामने से ना खाबे। बोला ढेर। हम जानते ही तोरी खाने से ढेर हाँ गाँव में। सब में और हमरे में बहुत फर्क है। अगर हमहू सबके खान खात होइत ना, तो हमहू आज जो ना बना ठना होइत, मढ़ई मुढ़ा ना होत हमरे। अरे खाई कहाँ खाई थे, लेकिन पीछे से। और एक बात सामने देखा। न चेहरा दिखाए, खाए रहा जितना खाए को। हाँ, तो फालतू ना बोला, ये बता देते, अगर पियत के कचाहिन करबे, फिर मार मोड़ दे। अरे यार, लड़ा झगड़ा नहीं ना यार, व्यवस्था हुआ, चला कुछ हाँ, चलो। मारी जाए कि? नहीं यार, पिए के बाद ओवर बोले लागत है ना, मूड खराब हो, फिर हाँ, पिए तो जनते हैं, फिर कास का ए, ना, ना, तो बोला था यार, चला यार। पतलू, तू जा गाड़ी लेके आवा। जा, ते लावा तो। हाँ, बंद जावा, आगे मिलते हैं सब। चलो।